अरे का यार रामदीन, अपन एसआईआर वाला फॉर्मवा यार भरबे कि नाहीं भरबे? हे भगवान दीनानाथ सूर्य नारायण। अरे यार भैया मास्टर है तो गुरुवारी करब तोहार हम। हाँ, तीन बेरिया तोरे घरे जा चुके यार, फार्म नाहीं भरत है। इतना प्रेशर बा ऊपर से अधिकारी के, तू सबन और डिले करत है। अरे राम राम, ए भैया मास्टर, मास्टर भैया बाटा हो? का चाची? अरे हाँ, हाँ, हाँ। कहा था हे भाई, मोर भाई बचाइल बेटवा हमका। का भा? अरे बेटवा बचाइल हो, चला हमरे घर, हम जान लग बचब ना अब। का भा बताउबू? आए भाई बिटिया आज मारा था। बिटिया मारता? हाँ। अरे अबे तक तो पतोह मारत रही, अब कैसन बिटिया मारे लाग? अरे भेद का बेटवा आज बा कहो तो कैसन पहचान पत्र मांगा था। अच्छा, एसआईआर फॉर्मवा वाला? हाँ, हाँ, आधार कार्ड मांगत था, कैसन नंबर मांगत था बेटवा, जाना। अब हे देखा, चला चिचर के ओका समझाओ बेटा, हम जान देब ना। अच्छा, अच्छा। हाँ भाई, ये मोर भाई बचाइल हमका। हाँ, हाँ, दिहू जिन उहे जोन भाग के गई रही ना। हाँ, हाँ, हाँ भाई। चलता, चला देखी कैसे मांगता। चल, मैं कहा था, अरे भाई, ये बचाइल हमका। अरे बहुत बढ़िया मौका है बे चाची, दिहू जिन। अरे बिल्कुल ना दे बेटवा। चलो। चल। अरे राम, हाँ, राम। भाग के बियाह करत रहे, ना समझ में आए। अब वह का बताई भैया हो। हाय बेटवा, जा निसर जा, जान ला। हाँ। बतावा ले, हम इनकर बिटिया है कि दुश्मन? हाँ? अब देखी तो। अरे मास्टर भैया, नमस्ते। अरे नमस्ते फमस्ते का तेल ले, काहे के अपने माई मारत है रे? अरे मारत ना रहे, खाली दू चार बात बोले रहे इनका बस। अच्छा। मास्टर भैया जानत है ने कि उ एसआईआर कार्ड बनता? ठीक है। हाँ? अरे हाँ, सब पता बा है। हाँ? हाँ, तो यो पता होई कि मतारी के नाम से ही बनत बा। समझ गया। हाँ, तो बहुत बढ़िया चाची करत हऊ। अब आई न ऊँट पहाड़ के नीचे। हाँ बेटवा, हाँ? महतारी के नाम से बनता, तब तो उड़ी चली गई है। हाँ। निकुरा कटाई दीन, तब तो माई माई नाई जानिन है। हाँ, हाँ? बतावा, करिया भतार लेके भाग गईन। भाई, ये देखा बेटवा, कहत ही कि बड़ा निक नेम निकारे। हाँ, हाँ। बड़ा निक नेम निकारे। अब भाई जाल रकत के आंसू रोए है बेटवा। देखत हऊ, हाँ? तब महतारी के रोवाए के भागू है, तब नाई समझ में आवत रहा कि एक दिन महतरिया के लगे जावे के पड़े। बात तो सही है। हाँ? ए मास्टर भैया, गलती तो होई गा, माफ करा। अब भाई हमार भविष्य खराब होई जाए ना, हमका राशन कार्ड से नाम कट जाए हमार। अरे चला, चला बेटवा हो, एकदम देब ना हम। हाँ, बिल्कुल, बिल्कुल चाची, और फॉर्म नाई भराए, अगर मरबू तो पुलिस केस होए। ठीक बा, पूरी हेकड़ी निकाल दिया जाए। आय, मुँह काला करे भाग गऊ, महतारी के मुँह ना देखू। आय, रोवत रही, देखा, रोई आई, हमें कितनी बार हमरे घरे आइन। आए हे देखा बेटवा, बज्जर के करेजा के है, कैसे कैसे बर्दाश्त के है। हाँ, हाँ, नहीं चाची, बिल्कुल देबे जिन करू। दे हर आधार कार्ड हमरे लगे जमा करे। ला बेटवा, हाँ? जितनी रांड लोग भाग रही ना, अब जनाता। अब जनाता। अरे भैया, उहे हमार सरकार बनावा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया सर। मास्टर भैया, अब हम सात जनम तक ऐसन गलती न करबा, नंबरवा देवाई गया। ना, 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 ना। अरे, हमरे खेतवा में पैसा नहीं आए। जनम के माई बाप के तो होते नहीं, सात जनम करता। हाँ, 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 चल चाची, जो तो कर, मारू तो जेल कटवाई देब हम, समझू? अरे मास्टर भैया, तोरे गोड़े गिरत है, देवाई दे नंबरवा। देवाई दे, करे, हाँ? तोरे लाज शरम नहीं लगत रहा कि बुढ़ापा महतारी ओकरे इज्जत का ख्याल रखू? एकदम अनाथ करके चली गऊ, तोहरे ना अकल बुद्धि रहा कि हम कौने करियवा ओथा के साथे भागत हई। मास्टर भैया, बहुत बड़ी गलती कर देली, लेकिन अब हो गल तो का करी बतावा? अगर ई सरकार नियम ना निकाले होते तो कौनो लड़की नैहरे खियाल करती? बात तो सही है। हाँ? सही कहा थे, गलती बहुत बड़ी हो गई। नंबरवा देवाए दे मास्टर भैया। नहीं, नहीं, अब अकल आए, जब राशन कार्ड से नाम कट गया, वोटर लिस्ट से नाम कट गया, तब तोहरे जैसन लड़किन के समझ में आए, जौन कुल भागत है ना। हम तोहर गोड़ न छोड़ब मास्टर भैया, हमका नंबर देवाई दे। हट। अरे हमार लड़का, हमार लड़का कैसे खइया बिना राशन के बतावा? अरे राशन फासन का तेल, अपने बुढ़ापा महतारी के मुँह ना देखू, आज राशन खोज जाता, धत। हम ना छोड़ब गोड़वा रा। देवाई दे भैया, मोर भैया। हट, हट। हाँ।